भला भला के दुनिया भर के काइन कौन में लगाए थे, मने हम आधा कुल आलू के डाँठ काट डारे, आलू बैठ के बटोरत है, तबो ना अबिन खोद होत है, न जनी कवन में खोदत है, खोद रे कलुआ। हाँ मोटकनवा, अब जब खोदे के परत ना तब पता चलत, ठीक है। हाँ, आज पता चला बनवारी दहिजर के पूत नहीं के। अरे उ घुमैया चौराहा पे, चौराहा पे नाई हुए, दू चार ठे लमंडा बोलाए ली, हाँ, आ ताश लेके चली खेली, या खेते वह खेते, यह झाली वह झाली, यह वन में वह वन में, यह चौराहा पे चौराहा, ठीक है। हाँ, तोहर बाई ना पचे देहन ना बनवारी, तो कहे का कहत रही। अरे बड़की अम्मा, का बड़के बप्पा के हमेशा तू डांटे रहलू, हुरपेटे रहलू? अरे खोदत हई, अब कमर उमर जानबे करतू, बुढ़ौती में कमर उमर कुल कमजोर होइ जात है, ठंडी के मौसम है एक तो। हाँ, करत हो, तू तो बोला भर ना, तुहू जंगल चोर निकल गए ना कि फटाफट खोदी है। अब्बे मेहरारू से बतुआए के होए तो दिन भर, दिन भर यह गली, वह गली, यह रोड पे, यह खेत में भिड़ान रहबा है। आलू खोदन दीदे नाई लागत तोहरा बड़के बप्पा खानी। ई कवन मेर फेंका था दादा, तोहरा सब ओरिया सरसों ये खेतवा में चल जाई, जौन मेर फेंका था, छितिर बित्तिर कई कई नाई के माटी सम कई के, और नीस एक दरी फेंकी, बिना देखे फेंकत है यहाँ से वहाँ तक पूरा खेत भर छितरात है, तनिका भर नाई ढंग सहूर है दादा। हमरे झिनको के बप्पो जैसे हैं, राम जाने निहैते है एकदम। अरे हे ललकी दखनैया हे, हंसिया लइके आ रे, डठवा काट माइलवा, न जनी का उही घर ही में हन करत हई, खाए ले हैं तबो न जनी का। हमें पता बा, पसर पसर फोन चलावत हई हम माई लोग। अरे बौराई गए हैं और कुछ नाई। का ते खुनवा खाऊ लाऊ ना, चुपचाप मार के चली आऊ, हंसिया लइके डठवा काटा। हाँ, मने हो देखा दादा, खाई सब हम अकेले काटी, हम काट लेन आधा खेत आपन हिस्सा, तोहरे दुनो जनी काटा आई का। आलू बटोरी, डाँठ काटी, ओका धरी, इनका सबके दिमाग दी, केतना केतना हम दिमाग दौड़ाए दादा, हम तो परेशान होइ जाता है इनका सबसे। हाँ, दूठी देवरान का है जीव का काल भतरा काट, इनका भो नहीं सोचती कि जेठानी इसका इतना मायने मथे आई है। उनका माई लोग जितना सुख पाए जाती ना, उतना बौरहट झेल लिया था, बिना गोहरावे, बिना बोलावे, उनके सब खेते बारी में नाई आए वाली हैं दादा। का हमारे जीजी, तू तो देखे जरत हऊ, देखत हई का खेतम चल गए हऊ, एकदम देख के जर जारत ढारत हई। अबहीं नाई आए, ठीक है, अबहीं कपड़ा धोवत हई। ये भतरा काटो नहीं के घुघटारो करियठा नहीं के, रोजे तो कपड़ा धोवत हूँ। अरे साल भर में खेते काम आवत है एक बार, एक दिन, तो का नाई के पहिए कपड़ा धो ना, तो आजकल कपड़ा आग लगा के जर जाए, बताए देत हई। हाँ, आज चुपचाप मार के आलू खदुआओ, ठीक है, तोहरे बड़कनू केतना खोदे, उनका कमर पिराए लागत है। आ जल्दी। और ललकी का करत है रे, गोरहरकी का करत है यार? ये हमारे जीजी जनबे करत हूँ, उनका सैया फोन करे हैं तो हम ये सब हम लाग रहा थी। हाँ, बतुआत हैं, वहाँ बैठ के घमौनी करत हैं, बतुआत हैं। अरे ये गोरहरका, गोरहरका, ये जुल्फहिया बहुत फोन पे बतुआए के मन कहत है। खेतम काम धंधा नाई लौकात है। अरे कुछ तो दिमाग लगाओ कि मर्द नाई बाटा त चली हमही करवाए ली। हाँ, गोरहर भर है, दिमाग नाई है एक पैसा के, उनहु दहिजर के पूते चिपका है, नाई कहथिन जा काम धंधा करवाए ले जिज्जी साथ है। हाँ, आवे दे संजय बतुआई थोन से हम निपटारा। आए गो घुघटारा, बहुत कतर कतर छाटत रहो घर ही में से, आए, देखा जरत है, देखा जरत है। अरे जब खेतवा में अबू ना, अब्बा करे के परी, तब पता चली, ठीक है? तब हाँ, लाई के देखे जरत, तब के नाई देखे जरत है। मने साल भर में एक बार आलू के साइज सीजन आवत है, खोदे के खोदवाए ले, तू घर ही में तो रहे, कहे जिंदगी भर। दादा जीव नाई का जात तोहरे सबका है। और ललकी कहाँ बाटे रे, हैं? उ नाई है, ओकरे नाई बन डर लाग गया में। अरे हमारे जिज्जी अपने पिछवा नाई देखतू। हाँ? हे मोरी मैयन, हे देखा, गोरहर का गजुल्फा हो का भतार काटा नाई के बोलायन है। और आलू खोदावे का काटे का, ये माई फोने फोने चिपकल आई हूँ, चिपक के बैठी हैं, हाँ? ए गोरहर को हे, काम धंधा नाई है दादा, फोन अब फोन वनवा एक हन का गाड़ देव, हाँ? तार फोनल्ली सुनत रह जाई। अरे हमार जिज्जी चुप रहा, तू इम्पोर्टेंट बात बतुआत है, हैं? तू तो और बाधा डाला करा लियो। हाँ, इम्पोर्टेंट बात, यहाँ कवन इम्पोर्टेंट बात होत है दादा, यहाँ? हाँ? काम करे समय इम्पोर्टेंट बात, हमहू बताओ जरा कवन इम्पोर्टेंट बात हुए। अरे जिज्जी तू जानो नाई पैबू, ठीक है, वो बैंक का ट्रांसफर वाला बात है। अरे बड़की जिज्जी, जनतू नाई, जौन है इनके हस्बैंड ट्रांसफर करत हन पैसा इनके बैंक में, ठीक है, उहे ट्रांसफार्म फार्म चिल्लात है, कहू के ढंग नाई है ललका जिज्जी जा। हाय रे दादा, हाय रे बप्पा, इतना पैसा है गवा कि ट्रांसफार्म करत हन इनका का माई का, आ? कवन इनके, कवन चीज घटत बाटे जवन के जइहें ट्रांसफर कई के लीहें, आ? कहा थी ललका चुप मार के फोन काट दे, कह दे हमरे बैंक में भेज दिए, हम तोका निकाल के दे दिए, हम दुनिया भर के नक्शा ना पढ़वा है। जरा जना क्या काम करे आए हैं, क्या बतकही करे आए हैं, कहूँ बूढ़ा अब्बा देख लिहे ना, तब इज्जतिया पनिया कुल खतम लिहे उतार। हाँ, चाहे मने सुनिए तो उनहूँ थुथुआइहैं तुहैं। चुप रहा तू जीजी, तू तो और बतुआए नाहीं दिया तू, हैं? दिना भर तो कमवे करे क है, बतुआ ले दे 2-3 घंटा। हाँ, 2-3 घंटा, ए मोरी मैया हो, धस जाबू बहिनी, धस जाबू ही जमीनिया में 2-3 घंटा बैठा बैठा। हाँ, आज बाय तोहर पचे दिया, उठे नाहीं देब जब घमवा लागी।